हाँ। मेहरारू की दुकानिया कहाँ है? लाई दे हमें कच्ची कसम से यार। तो बउरहवा, मेहरारू दुकान का करबे रे? ना, ई नीक ना बाजत है। ना, वो जौन तू बजाए रहे, वो काम ले। भैया, अब का बताई, तक करे है बाबू। चलो, तुम्हें आज हम मेला में डीजे लइ दीत है। लाला, डीजे कौन जरूरत है बाबू? अबे रुक, यहाँ साइकिलिया ही पंचर होइ गई बे। अब पैदल चलो। अब साइकिल पंचर, अब साइकिल खड़िया दीत है यहीं। पैदल चलो, चलो। कवन मेर तू साइकिल ले रहा था, वो खराब हो जाती। का? बजवा लेक है कि ना लेक है? लेक है। हाँ, तो चलो पैदल। हम पैदल ना जाबे। चल पैदल। ना जाबे पैदल हम। चला चल बाबू। नहीं, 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 पैदल हम ना जाबे, जाओ। अच्छा, उठ, घरती ला दी तो उठ। हाँ। उठ, उठ, ला दी। नीक से ला दो। ए बाबा, ए मेलवा आइ गे बाबा। हाँ, मेलवा आइ गे। चलो, हम तो लेकिन खाली बाजा लग दिया। वाह, बड़का झुलवा है बाबा। झुलवा झुलबे? हाँ, झूलब, झूलब। आज ससुर डेराई जाबो, डर के मारे हग मेरे को पैंट में यहाँ झलवा झुली हैं। ना। नहीं काओ। ना, हम झूलब। चलो, तुम्हें बाजा लाई दी, बाजा ले आए हो बस। चलो, मेलम चलो। हाँ। ए नाना, ए, हम चाउमीन खाबे। अबे, चाउमीन ना खाओ जा। ना, हम खाबे। हम ये का वाला, ये वाला, ये वाला खाबे। दे दे भैया, दे दे, का दे दे, खाए ले। ये मामा। हाँ। नहीं, नीक रहा बे। नीक रहा? पैसवा दी? अब बजवा लेबे? तो चल हाली चल। ए मामा। हाँ। ये झुलवा झूलब। अरे ससुर, ये बाहर तू बैठबो तो हग मरबो पैंटवा में। ना, ना, हम झूलब ये। ना झूलो ये पे। ना, ना। ठीक है, ना झूलो। ना, हम ये झूलब। मान जा भैया, हम बजवा लाई ना देबे। अच्छा। हाँ, हम बजवा ना लाई देबे अगर झूले तो। चलो। चल बउरहवा, झलुआ ना झूल, नहीं तो हालत खराब होइ जाई तोर। ए मामा, ए, ई कवन मेला हुए ई? ए बउरहवा, ते नहीं जानत है? नहीं। अरे सिसवा मेला हुए, जलाली शाह बाबा के दरगाह वाला मेला। अच्छा, अच्छा। हाँ, जान नहीं पावत है। देखो, इतना बड़ा दरगाह बना है, देखो, ये हुए जलाली शाह बाबा के दरगाह, देख ले, हाँ। मांग ले मन्नत यहीं, सब पूरा होइ जाई। जय हो जलाली शाह बाबा। ए मामा, हाँ। मेलवा में का का मिलत है बे? सब कुछ मिलत है यहाँ मेलवा में, जौन लई पावत है। सब कुछ? हाँ, हर चीज मिलत है। ए, हाँ। मेहरारू की दुकानिया कहाँ है? लाई दे हमें कच्ची कसम से यार। तो बउरहवा, मेहरारू दुकान का करबे रे? ना, तब तू कहा तो कि कुल मिलत है, तब का हो? हाँ, तो सामान मिलत है, मेहरारू नाहीं मिलत ही। चलो, मार बजवा लो। हाँ, चलो, तो हम बाजा लइके दी, चली। हाँ। चलो यार, चल, ही बाजवा लाई दी, चल। हाँ यार, का हाँ। बजवा? ले, ये वाला लेबे? यार, देख बाजा, हाँ, रुक जा, रुक जा, हम बजाई। हाँ। अब हम नहीं बाजत है, ये वाला देखी, ये हाँ, वाला देख, देख। बजाई ले। बजा ले, बजा ले। अब हम नहीं बाजत है मामा, लेकिन ये वाला ना हम लेबै। तब कवन वाला लेबे? जवन तू बजाए रहे हो, वो का लेबै हम? दादा रे, का हम कैसे समझाई कि वो बाजा नहीं रहा? ना, ना, हम वो लेबै। तो आप दूसरे मेर बाजा रहा, अरे, ये दूसरे मेर बाजत है। ना, हम का लेबै? ये का लई ले, बहुत नीक बाजत है। देखी। देख, देख। ना, ये नीक ना बाजत है। ना, वो जौन तू बजाए रहे हो, वो काम ले। भैया, अब का बताई, तक करे है बाबू। हाँ। अरे कैसे बताई कि वो बाजा नाहीं रहा, कुछ दूसर रहा। अरे ये कवन मेरी तो और ना नीक बाजत है, हम वही लेबै, का ना लेबै। चलो। तब तुहार बाजा यहाँ मेला में नाहीं मिली। तब कहाँ मिली? चलो घरे हम बताई थे कहाँ मिली। हाँ। चलो। चल तोका घरे लई चली, जल्दी चल। ये लागे घरे ना जाबे, कुछ खाबे हम। का खाबे? यहाँ के हलवा पराठा फेमस है। हाँ, तब यही खाबे। यही खाबे? हाँ। खाए लेबे? लेकिन इतना बड़ा ना है, हम खाए पइबे। तब वतना बड़ा में देबे नहीं करी हैं। हाँ, तब तोरे खाबे। तू थोड़े दी हैं। हाँ, खाबे? हाँ, चल, हाँ, ठीक है, चल, चल। चल। भैया, हलवा पराठा दो 100 ग्राम। खा हाली हाली बे। ए मामा। हाँ। हमरे वही तो दुइये चीज देखे रहे, ये वाला, ये का हुए बे? ई रसगुल्ला हुए, खा ले, रसगुल्ला हुए। रसगुल्ला हुए? हाँ, खा ले। पहले यही खा ली ना। खा ले, खा ले। कटता ही नहीं है। टाइट है बे। रसम बना नहीं हुआ रहा। हाँ, हाँ, खा ले। अब मामा कहियस बे, काहे लागे बे? हैं? यार मामा, बे, नहीं खा पाएगा। ना खाए का, खाए ले। हाँ। जल्दी खा बे, चली। हमहू खाए ली थोड़ा एक। बस। तू काहे खा? हम तोर मामा नहीं होई? थोड़ा एक दे दो। होइ गए? मजा आवा? यहू खा हाली। आ खाए ले। तब चली? चल तब चल। रुक जाई। हाँ। पूछ ली वाला। पूछ ले। ये कारीगर, ये कवन मेर बनाया हो यार, का कटता ना है। चल रख दे, चल, छोड़। हथवा धोई ली। ये हथवा धोई है। चलो। ना पीबा। ना पियो, चलो घरे। अरे बाप रे बाप, अरे दादा, एका मेला का हम देखावे लगिन, मार डारी सब में। दादा, चलत चलत हालत खराब होइ गए। अब आइ गएन रे घरा। ना, हम ना उतरब अभी। अब घरा आइ गएन, अब एक कदम पैदल चल ले। ना, हम एक कदम ना चल पाए। अरे बाप रे बाप। हाँ, गिरावत का हो मैं? उतर अब, उतर, उतर, उतर। हमें गद्दी बाजा काहे ना ले दियो? अरे तो पूरा मेला घूम डारे, बाजा नाई मिला तो का करी? जौन बजवा तू बजाए रहे, वो का ना ले दे चाही? वाला बजवा मेला में नाई मिलत है। तब कहाँ मिलत है वो बजवा? जा पहले अपने अम्मा के गोहराव जा। अरे बाप रे बाप, मारिस मार डारिस। अम्मा, ए अम्मा, आओ ये। का बा बच्चा? गए हो मेलवा, लियाए बजवा? पूरा मेला मामा अम्मा टहलाइन और बाजा ना ले दिन, हमारे गोड़ वोड़ कुल पिराए लागा। काहे ना ले दी ना? चलो पूछी। कहो भैया, मेलवा लेके गए रहे हो, बजवा काहे ना कीन दियो हमरे लड़कवा कहीं है यार? बाजा और साजा मार डारिस मने, जात बाजी में एक तो साइकिल पंचर होइ गए और लदिके गवा है हमरे ऊपर मेलवा तक। करियाव हमार पिरात है, करियाव, ठीक है? बताओ, एक एक दुकान लइके गया हन, यका हर दुकान पर गवा है। और ऊपर से और का कहत रहा कि ई बाजा ना लेबै, उ जौन तू बजावत हो, उहे बाजा लई दो। अब बताओ, उ बाजा कहूँ मिलत है? आ तुहे तो अक्किल चाही कि लड़किन के सामने ऐसन करे के चाही। अब ओका दियो बाजा। पूरा बतिया तो तू सुनत ना ही हो। बैठ ते, बैठ यहीं बैठ। का हुआ? देखो, उ बाजा जो है, मेला में नाहीं मिलत है, बाजारी में मिलत है। हम जाई थे घरे, वहीं कत्ती बाजा खरीदे रहबे, अब की जब आइब, तो वही बाजा लेके आइब। जौन तू बजाए रहे, वो हम लेबे। हाँ, वही बाजा तुम्हें कत्ती लेके आइब, ठीक है? जाई थे हम। जाओ। ठीक। साइकिलियो हमार पंचर ही।